दखिनाही, ओ दखिनाही, कहाँ गए? अरे आवत अही हो बड़की जिज्जी, आवत अही, बस 2 मिनट। देखत यह बहिनी हरो, इनसे भतार काटो से बताए रहन सवेरे तैयार रह्यो। हाँ तो बहिनी बताएन नाय तुमसे सब जनी से, आज जात अही अयोध्या नहाए, यही के ताईं इनका रातिन में बताए देहे रहन बहिनी कि सवेरे ही तैयार रह्यो। तबो ना तैयार हैं बहिनी, ये बतावा 8 बजत हैं, काहे 12 बजे जइहें अयोध्या नहाए? और 7-8 बजे से बहिनी बज्र के घाम पड़े लागत है, इतनी गर्मी होत है। बतावा बहिनी, इतनी दूर जाबे सवारी से, हाँ, जाइन में हालत खराब होइ जाए बहिनी। पहुँचे बहिनी नहाए धोए में कुछ टाइम लागत है, हैं? और देर होइ जाए बहिनी, तो हुआँ हनुमानगढ़ी पे बड़ी भीड़ होइ जात प्रसादवा चढ़ावे में। वहीं धक्का मुक्का में हले के परे बहिनी। अरे बहिनी, एक दाएं हम गए रहन हैं, इतना वहीं भीड़ होइ गई रही बहिनी। अरे कुछ पूछा ना, इतना धक्का मुक्का वहीं हुआ कि का बताई हम। यही से भतार काटी से बताए दे रहन, सवेरे तैयार रहे और टाइम से पहुँच जावा जाए, नहाए धोए के टाइम से प्रसाद चढ़ाए दी जाए, भीड़ भाड़ ना रहे। दखिनाही, अबहीं तैयार नाय भइउ, तो लाल लिपस्टिक चुके ना लगावे से, कितना सजबू? अरे चला भतार काटो, वही रास्ता में इतनी गर्मी है, सब पसीना बह के जो निकरे तो पता चले। अरे बड़की जिज्जी आवत अही, बस, बस, आइन केन। ले सज बज के निकरिउ तो वहीं के। अरे बड़की जिज्जी, का बताई हम तुहसे, जल्दी जल्दी तैयार हुए में कहूँ कुछ हेराई जात, कहूँ कुछ हेराई जात है। का रे दखिनाही, तोहरे कमरवा में केहू जाबो नाय करत, अकेले सब ते तू धरत उठावत हो, कौन मेर हेरुआए दिया थे, कुछ हेराई जात, कुछ हेराई जात है। अरे हमहू तो मनई होई, हम तो जहाँ जौन धई दी तो वैसे धरा रहत है, हम आई छुई थी तब यहरी वहरी हुआ तो हमें ध्यान रहत है, तोरे इतनी ना ध्यान रहत है, अपनी चीज एक तोहरे ध्यान ना रहत है, कहाँ धई उठाई दियो। अरे बड़की जिज्जी भल कहियो, बड़की जिज्जी भल कहियो, अब का बताई तुहसे, ध्यान वान हमरे सब रहत है, लेकिन जल्दी जल्दी में बड़की जिज्जी हम भुलाई जाई थी, जरी जाए वही में एकदम हम कहत ही कंफ्यूज होइ जाई थी हम। का रे दखिनाही, त सुबेरवा से उठ के लढ़िया टेलत रहे, का जान कंफ्यूज होइ गई वही में भतार काटो। अरे बड़की जिज्जी का बताई हम तुहसे, सुबेरे से उठेन भाई खानवो नाय बनाए रहन है, तैयारिन हुए में लाग रहन, तब तो 8 बजे तैयारिन होइ गएन बड़की जिज्जी। अगर खाना पीना बनाए होइत, कुछ करत होइत, तो हमें लागत है हमें 12 बज जाती तैयार हुए में। आई हो मोरी मैया, रे दखिनाहा, हमसे पूछा, हमसे। सुबेरे से उठेन, पूरा दुआर लीपेन, आए खाना बनाए के धरन अपने बनवारी के ताए, अपने जिंकू के ताए। 1 घंटा होइ गया हमका तैयार भए, तुमका गोहरावत ही यहीं खड़े खड़े। बतावा, हम तो मनई होई, बतावा हम कैसे कैली थी? अरे बड़की जिज्जी, तू तैयार होइ जात हो, हम ना होइ पउबे बड़की जिज्जी। अब ढेर बकतही न करा बड़की जिज्जी, ऐसे देर होइ गया है हमरे जाती। चला जल्दी बहिन ललकौ बहिनी के बलावे का, वनहु घरा चले के परे। पता ना वो तैयार हैं कि हमारी ना वो देर करी हैं। अरे होई देखा बहिनी, होई देखा, उल्टा चोर कोतवाले के डांटे। बतावा बहिनी, आई यहाँ वही के देर के भतार काटा, बतावा तो यहाँ ढेर बकतही न करा बड़की जिज्जी। कही तो हम कही, ये कहती हैं। चला पता ना ललकी तैयार है कि तोहरी ना वो देर लगाए बहिन। अरे बड़की जिज्जी चला अगवा अगवा ना, और जल्दी जल्दी आए रहा दखिनहा, ऐसे देर होइ गए हैं। अरे बड़की जिज्जी अगवा तू है, जितनन जल्दी चलबू उतनन जल्दी हम चलबे। तनी देर से हम तैयार होई के खड़ी यही राम के मर्जी, खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग। अब वही बड़की जिज्जी दखिनाही देखावे नाय भई, कब से हम तैयार यही। बताओ बहिनी, बड़की जिज्जी जवन यही रतिये में कहे रही हमसे कि दखिनाहो 5 बजे तैयार होइ जायो। अब का बताई बहिनी हरो, यही टेंशन में हमरे रात भर नींद ही ना आई। यस ना हुए सोई जाई, देर होइ जाए, बड़की जिज्जी चार बात सुनावे। सुबह से तैयार यही, अबहियो ना देखानी। अरे ललकी तैयार यहाँ कि तुहू का वही देर लागे। देखत यह बहिनी हरो, बड़की जिज्जी का हाल, देर तो अपना के है यहाँ। बतावत यहाँ ललकी तैयार यहाँ, तुहू को देर लागे। अरे हमरे घरे ले अउबू बड़की जिज्जी, आए के देखबू केका देर भया है केका नाय। अरे ललका बहिनी तू तो तैयार ही है हो। बतावा बड़की जिज्जी, आज हम रात भर सोएन नाय तोहरे चक्कर में। यस ना हुए सोई जाई देर हुए, और देर अपना कियो, हम सुबेरे से तैयार होई के खड़ी आई। अब का बताई ललका बहिनी, ये दखिनाही भतार काटी जवनी है, यही के जाती देर लाग। अरे हमहू तैयार होई के सुबेरे से खड़ी यही। बतावा कब से एका गोहरावत गोहरावत अबहीं के निकरी ही भतार काटी। अरे दखिनाहो बहिनी, बड़की जिज्जी तो बताए नहीं रतिया माँ, किंचा सबेरे उठ जाए के रहा है। बतावा इतनी दूरी चले का है सवारी से, इतना गर्मी होत है, वही में हालत खराब होइ जाए। और हनुमानगढ़ी पे भिड़ियो होइ जात है देर हुअत तो प्रसाद चढ़ावे में। अरे ललका बहिनी जाए दिया, एका ऐसे देर लागत है, कहूँ जाए के हुअत है, तो यही की वजह से देर हुअत है दखिनाही के। हाँ बड़की जिज्जी बात तो ठीक है कहत है, चला आओ चली नहीं देर होए। अरे चला हो ललका बहिनी चला। अरे बड़की जिज्जी अगवा चला ना, पिछवा पिछवा हम रहबे। अरे बड़की जिज्जी, अरे एका तो भुलाइन जावा जाता है। अरे का वाय रे दखिनाही, का वाय भुलाई जावा जाता है? अरे बड़की जिज्जी, ये बेगवा, जौन कपड़वा तू दखिनाहो बहिनी पठाए रही हो, यही बेगवा में भरे ही, अपनो भरे ही। अब घटवा पे का नहाए के पहिने जाए दादा, भुलाई जावा जाए तो। अरे दखिनहा बहिनी, भल किहू तुहैं याद होइगा। लावा लाद दिया हमरे मुड़वा बैगवा, लइके चली। अरे चला चली बहिनी अयोध्या नहाए। अरे गाओ रे ललकी गाओ, अयोध्या चले खुशी में गाओ, गाओ दुइनो मिला। अरे चला चली बहिनी अयोध्या नहाए। अरे अयोध्या नहाई, सरजू नहाए, चला चली बहिनी अयोध्या नहाए। सरजू नहाई, सरजू नहाए, चला चली बहिनी अयोध्या नहाए। अरे चला चली बहिनी अयोध्या नहाए। अयोध्या नहाए प्रसाद चढ़ावे, चला चली बहिनी लड्डू चढ़ावे। चला चली बहिनी लड्डू चढ़ावे। चला चली बहिनी सरजू नहाए। अरे ललकी दखिनाही, जल्दी जल्दी चले रहो, नहीं सवरियो न मिले जरि जाए। अरे चला बड़की जीजी, तोहरे पिछवे लाग आई हम दखिनहा बहिनी। आई हो मोरी मैया, बेगिया लादे लादे हम तो थकि गएन। अरे बड़की जीजी, काहे के लादे है बड़की जीजी, नीचे उतार के धाई दिया, धाई दिया निचवा। अरे बड़की जिज्जी, बड़ा नीक लागत है बड़की जिज्जी, देखतिया बहुत मनई नहात है बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, यहाँ श्रद्धालु कमी नाइन, बहुत बहुत दूर के बहिनी ये मनई आवत हियाँ नहाए सरजू मा। आए, यही सरजू मा नहाए धोए के बहिनी जात है, फिर प्रसाद खरीदत है, फिर बजरंग बली के प्रसाद चढ़ावत है बहिनी। अरे बड़की जिज्जी, आपन अयोध्या नगरी है इतनी खूबसूरत, तो मनई अइहैं नहीं ऐसे? अरे स्वयं भगवान अवतार ले रहे हैं अपने अयोध्या नगरी मा, तो हियाँ यही से आवत है बहुत बहुत दूर के मनई नहाए धोवे और भगवान के दर्शन करे। अरे हाँ ललका बहिनी, ठीक है कहती है, आपन अयोध्या नगरी बहुत सुंदर है, बतावा। अरे ललका बहिनी, का बताई तुमसे हम, भगवान के हम तो कोटि कोटि प्रणाम करी थी। अरे वो काहे दखिनहा बहिनी? अरे यही के ताईं ललका बहिनी कि स्वयं प्रभु राम के जहाँ जन्म भा रहा है, वही जन्मभूमि में हमरो जन्म भवा। यही के ताईं बहिनी भगवान के कोटि कोटि हम धन्यवाद प्रणाम करी थी। अरे दखिनाही, कहाँ से इतना दिमागी होइ गए तै? से ही है, हम अपने मन में सोचत हई, दखिनाहा बड़े दिमाग से बात करती हैं। अबहीं नहाबो नाई भयो सरजू, बजरंग बली के प्रसादो नाई चढ़ायो, हैं? अबहीं प्रभु राम के दर्शनो नाई कियो। ये तो भयो इतना दिमाग तोरे होइगा, दर्शनवा कइ लेबू दादा, तो हम कही थे हमका ललका बहिनी के फेल कइ देबू तू तो। अरे नाही बड़की जिज्जी, फेल वेल न करबे। अरे चल नहावा जाए रे दखिनाही ललकी। अरे बड़की जिज्जी, हमरे मन में तब से एक बात गूंजती है, बताई? अरे बता, बता ललकी। सरजू नहाए जाती है बड़की जिज्जी, एक आध ठोर गौनैया वनैया गाय दिया तू, हमहू दखिनाहा बहिनी पुरवाई लेबे। अब बड़की जिज्जी तुमका सबही जनबे करत है, बतावा, तोहे वीडियो ना सबही देखत है, सबही पहचानत है तुमका, और सबका गौनैया आई है तो ऐसन सुनाई दिया, सबही देख लिए, उस वीडियो में तुमका सबही देखत है। अरे ललका बहिनी ठीक है कहती है, चल तही गावे पुरवावा फिर। दर्शक भैया बहिनी हरो, हमार गौनई आप सभी ध्यान से सुनत जाया और कमेंट में जरूर बतावत जाया आप सबका कैसे लाग। एकरी ताईं भैया बहिनी हरो, आप सबका हमार चैनल सब्सक्राइब करे के परे। यही से भैया बहिनी हरो, हमार चैनल सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा और घंटी जरूर ऑल पे सेट करत जाया। जहिया यही तरह हम वीडियो बनावत रही, आप सबके पास पहुँचत रहे। चला भैया बहिनी हरो, अपन गौनैया सुनावे जात ही। लहंगा नीचे बुलबुल काला बा, लहंगा नीचे बुलबुल काला बा। अरे यही पार गंगा, वही पार जमुना, बीचवा मा सरजू के धारा बा। लहंगा नीचे बुलबुल काला बा। बीचवा मा सरजू के धारा बा, लहंगा नीचे बुलबुल काला बा। लहंगा नीचे बुलबुल काला बा। लहंगा नीचे बुलबुल काला बा। यही पार ऊसर, वही पार बंजर, बीचवा मा थुआड़ा से काला बा। लहंगा नीचे बुलबुल काला बा। बीचवा मा थुआड़ा से काला बा। लहंगा नीचे बुलबुल काला बा। लहंगा नीचे बुलबुल काला बा। अरे ललकी दखिनाही का बा रे, मार दांत काढ़त या दुइनो मिला। अरे बड़की जिज्जी, का बताए तो गौनई वैसे रही दादा, तो हंसी ना। अरे ललका बहिनी, तू ही ना देखतिया, सबही हंसत है भैया बहिनी, अरे जन नहाए आवे देखतिया। अरे भल कही हो, दखिनहा हो ललका भल कही हो, कम से कम बड़की जिज्जी को तो सबही हंसिस। अरे अरे बड़की जिज्जी, चलो नहाए लीन जाए, वहीं परसदो चढ़ावे में बहुत देर लागे बड़की जिज्जी। घर पहुँचे में रात होइ जाए, तो बड़े जने जौन है, उनका डटबो करिहैं। अरे ललका बहिनी, ठीक है कहती है, चलो नहाए धोई लीन जाए। अरे दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी तो भोई देखा वतनी दूर गई नहाती हैं, हमरे तो बड़ी डर लागती है दादा। ठीक है कहती है ललका बहिनी, देखतिया बड़की जिज्जी डराती नाई ना, सही में होई देखा वतनी दूर गए हैं। अरे ललकी दखिनाही, बड़ी मजा आवती है नहाए में ठंडा ठंडा पानी। अरे बड़की जिज्जी, का बताई बड़की जिज्जी, हमरे तो बड़ी डर लागती है। अरे आओ रे ललकी दखिनाही, हम तो हइये है, आओ डरा ना। आवत ही बड़की जिज्जी फिर। अरे बड़की जिज्जी आए तो गएन बड़की जिज्जी, हमका देखे रहो बड़की जिज्जी। अरे ललका भतार काटो, काहे इतना डराती है? तू तो पिछवा यहाँ हमसे। अरे ललका, बड़ी मजा आवती है नहाए में। अरे बड़की जिज्जी, मजा तो आवती है बड़की जिज्जी, लेकिन हमार जियरा ऐसे बहुत डरात है बड़की जिज्जी। बस हमरे अगवा अगवा रहो बड़की जिज्जी, हमका छोड़ के कौनो आर जायु ना। अरे आओ रे दखिनाही, तहूँ आओ। अरे बड़की जिज्जी, हमरे बड़ी डर लागत है बड़की जिज्जी। अरे अब तू भतार काटो डरातू। हतिया ललकी चली आई, डरात रही, नहाती है। आवत ही बड़की जिज्जी, आवत ही फिर। अरे बड़की जिज्जी, वहिरिया कहाँ चली गयो बड़की जिज्जी? अरे हमरे लगावा बड़की जिज्जी, हमरे बड़ी डर लागे लाग। अरे काहे डराती है ललका बहिनी, यही तो। अरे बड़की जिज्जी, हमरे वरिया आओ तू। अरे आवत ही हो। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, वहिरिया कहाँ चली गयो बड़की जिज्जी? ललका बहिनी के वरिया। अरे बड़की जिज्जी, हमरे वरिया। आई हो मोरे दादा, कहूँ ललकी के वरिया जाई, कहूँ दखिनाही के वरिया जाई, हमें नहायो नाय दियती हैं सुख करती है दुइनो मिला। अब चिल्लायो ना दुइनो जनी, दुइनो जनी के बीचे में बाटे ना। अब हम दौड़त दौड़त यही दौड़ा वही दौड़ा थक गए, नहायो ना देबो दुइनो जनी तू। ठीक बा बड़की जिज्जी, ठीक बा। देखता है, अबहीं के दुइनो मिला उलर उलर नहाती हैं। अरे बड़की जिज्जी, बड़ी मजा आवती है बड़की जिज्जी, बहुत गर्मी लाग रही। अबहीं के देहिया ठंडान बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी ठीक है कहती है, अबहीं के हमरो के देहिया ठंडान, बहुत जोर गर्मी हमरो लाग रही। हे ललकी दखिनाही, अब नहाए ले हुआ दुइनो मिला तो चला निकरा, अबहीं परसदो चढ़ावे में दियल लागे, चले माँ। चला बड़की जिज्जी, चला। चला हो दखिनहा बहिनी, चला ललका बहिनी, हम तो चलती नहीं है। देखती है दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी अपने सबको कहीं चला निकरा, अपना देखती है कैसे नहाती हैं। अरे हाँ ललका बहिनी, देखती है अपने सबको भगाए दी, अपना नहाती हैं। नहाए लेबै सरजू, नहाए लेबै अयोध्या, नहाए के जाबै परसदवा चढ़ाबै, नहाए लेबै सरजू, नहाबै अयोध्या। देखती है दखिनहा बहिनी, यस यहाँ बड़की जिज्जी अपने सबका भगाए दी, अपना कूद कूद वही पानी में नहाती हैं, हैं? और गौनयो गावती हैं। हाँ, हाँ, नहाए लेबै सरजू, नहाए लेबै सरजू। देखती है दखिनहा बहिनी, यस बड़की जिज्जी के आँखी में पानी ना आए ना, अपने सबका यस भगाए दी, अपना गौनई गाय गाय नहाती हैं डुबकी मार मार। अरे दखिनहा बहिनी, बोला ना, गोहरावा बड़की जिज्जी, गोहरावा, वो आवे निकर के, जौन गाना गाय गाय नहाती हैं। अरे नहाती नाय ना आए, जलावती हैं, जलावती हैं गाय गाय नहाए नहाए, अपने सबका बाहर खड़ी कई कराए के। अरे बड़की जिज्जी, हमरे सबका निकार दिहु, अबहीं तू निकरियो नाय, निकरा आवा जल्दी। अरे रुकी रहा हो ललका, नहाए ली दादा, न पता ना कहिया आई अब अयोध्या, अब नहाए ली नीके। अरे भल नहा हो बड़की जिज्जी, भल नहा। तो हमरे सबका निकारिन दिहु बहरवा, अपना नहाती है। अच्छा निकरा तही, दोनों जनी मार बर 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 लगाए है फालतू के, नहाती हैं, नहाती हैं, हम निकर गए, निकर गए। अपना दोनों जनी डरात रही हो, तब तो कहें चला निकरा, हम निकर गए, तो अपना अकेले निधरक नहात ही बढ़िया। बस तुमका दोनों जनी के रखौती रहन, कहाँ नहाए हैं? ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए। अरे आउ तू बड़की जिज्जी, कहती हैं आवत ही अपना फिर गावे लागी। देखती है बहिनी हरो, एका ललकी के बहुत जलन होती है, हम नहात ही, हमार नहाब देख नाय पावती है। चली निकर चली बहिनी, बतावा का वाय, मारी दुइनो जनी नहाब भारू कई रही हमार। जब तक नहाती रही तब तक बड़की जिज्जी हमका रखावा, वह कहे बड़की जिज्जी हमका रखावा। दुइनो जनी आई तो निधरक नहाए लागे, तो नरक कई दिहु, दुइनो जनी नहायो नाय दिहु सुध। पता नाय कहिया आई अयोध्या नहाए सरजू माँ। अरे बड़की जिज्जी, काव कहती है दादा ई? अपने घर से कहाँ तनी दूरी है ये है बड़की जिज्जी, अयोध्या जब चाहे तब चला आवे नहाए। ललका नौ नहीं के, जब चाहे तब चला आवे। और नगीचवा यही जल्दी से आउब होत है, घर के भरम जाल से छुट्टी मिलत है कि जाई नहाए आई। कभो कहब जाई नहाए, तुम्हारे जिंकुआ के बापा कहीं चली जाऊ बाद में। आवे दिया थे जल्दी से, केतनो घर के नगीच है, दूर के मनई अइहें नहाए के चला जइहें, लेकिन नगीचे के मनई का नाय रोजी होता है, जाई नहाए आई जल्दी से। अरे हाँ ललका बहिनी, बड़की जिज्जी बतिया तो ठीक है कहती हैं, दूरी दूरी के मनई आवत है नहाए के चला जात है दर्शन करके। अपने सबका जल्दी से रोजी नाय होत है कि आई नहाए जाई, दर्शन वर्शन कई जाई, भगवान का प्रसाद वरसाद चढ़ाई जाई बजरंग बली का। भैया बहिनी हरो, अब जात ही हम प्रसाद वरसाद चढ़ावे, नहीं तो घर जाए में बड़ा लेट होए, यही घर टाइम से पहुँच जाई।